जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। आज हम अवधी समाचार में यह टाइम गांव पहुंचा ही और गांव उत्तर प्रदेश के सुल्तानपुर जनपद आ, गांव आ सुकलहिया, हम पहुंचा ही धमसा माता के मंदिर पे। और ई धमसा माता के मंदिर में गांव में कहा जात धमसा माई के चौरा। और काहे ये पहुंचा ही आज, चूंकि आज एक ठे भंडारा होए वाला है और ई गांव क कुल देवी हो, तो एक भव्य भंडारा होए वाला बा। यही सिलसिला में यहाँ पहुंचा ही और एक बार ई मंदिर के भव्यता आप सब देखें। बहुत पुरान मंदिर आई, ई सब हमरे बाबा बाबा सब बतावत है कि हमका पता ना कब के आई। और हियाँ ये मंदिर का बतावे चाहिए, सुकलहिया में है। फिलहाल यूपी उत्तर प्रदेश में अवध क्षेत्र में जहाँ अवधी बोली जात है, हुआँ ऐसा गांव ना है जहाँ धमसा माई के चौरा न हो। हर गांव में धमसा माई के चौरा होत है, तो हर गांव में धमसा माता चूंकि कुलदेवी मंदिर आटे, तो सब आई। यह प्रकार एक भव्य भंडारा है और ई कुलदेवी के मंदिर आई धमसा के। और एका असल में बहुत पहले बहुत पुरान मंदिर रहा, बाद में एका अगर थोड़ा सा बेहतर कराए हैं गाँव के एक महेश नारायण सुकुल, ई मंदिर का जीर्णोद्धार किहे हैं, बहुत बेहतर बनाए हैं। और यही तरफ देखें, यह देखा एक हमरे काका हुए, ये जुटा हैं, ये जितना अगल बगल के साफ सफाई अभियान होत है, सब एका करत रहत है। और मिट्टी के पटाई, सफाई, जितना पेड़ हैं देखत हैं अगल बगल, पीपल के और बरगद के और पाकड़ के, ई सारा पेड़ उन्हीं के लगावा है। और ओका वे सींचत रहत हैं, ओका वे परवरिश करत रहत हैं। तो भैया, ई कुल देवी धमसा माई के चौरा क मंदिर आटे, हियाँ एक भव्य कार्यक्रम होए। अक्सर साल भरे में एक दुई कार्यक्रम हुआ करत रहत है। आज भव्य कार्यक्रम होइया बा धमसा माई चौरा पे, यहीं हम पहुँचा ही। आज हम अवधी समाचार ई बतावे के ताईं आए ही। कार्यक्रम अनवरत होत रहत है और गांव के सब एहमे सहयोग करत है। यह सहयोग से ई कार्यक्रम होत है। आजो एक भव्य भंडारा है, वह भंडारा में सब गांव के अगल बगल का आज निमंत्रण है, सब प्रसाद लेइहैं और एक भव्य कार्यक्रम होए। और यही ताईं आज हम लाइव भा ही गांव के हर चीज देखावे के ताईं कि देखा गांव में हमरे कुल देवी के मंदिर धमसा माता चौरा पे। अब देखा नल है, नल के लगे हमरे गांव के सब लोग इकट्ठा हो, देखा जुटा हैं। एक हमरे गांव के काका हों जोखू सुकुल, इनके अगल बगल के स्थिति ई है कि जितना पेड़ पालो है भाई, यनहीं के लगावा है और यनहीं ओका सिंचित करत है, यनहीं ओका पूरी तरीके से जीर्णोद्धार करता है। और जितना पेड़ सब बड़ा भा है, ई सब अबहीं यनहीं के लगावा है, मात्र 10 साल के अंदर के, 10-15 साल ज्यादा से ज्यादा होत होए। तो भैया, ई सुल्तानपुर जनपद के कूरेभार क्षेत्र में सुकलहिया गांव में धमसा माता के चौरा पे आज एक भव्य भंडारा हो। यह टाइम पे हम धमसा माता के मंदिर में अही और एक बार देखें, ई धमसा माता के मंदिर आए। अब एका हम अंदरों से देखाउब। तो हियाँ गांव के सब लोग आज पूरी तैयारी करी हैं। आज एक भव्य कार्यक्रम होए भंडारा के, जहाँ सब लोग दूर दूर से आके प्रसाद ग्रहण करी हैं। गांव सबके सहयोग से ई भंडारा होता है और मंदिर के जीर्णोद्धार एक बार फिर से बताऊँ, महेश नारायण सुकुल एका, क्योंकि पहले एक मिट्टी के टीला टाइप में रहा है, तो एका बेहतर बनवाए। एकरी बाद गांव के सब सहयोग से ही फिर आगे बढ़त जात बा। तो जे भैया गांव घर के बहुत दूर हुए तो वे देख लें कि ई मंदिर के स्थिति इतना बेहतर बनी है, सब इन्हीं सबके सहयोग से बनत है। आज भंडारा है यहीं, अबहीं कुछ ना देखाता है, लेकिन अब थोड़ी देर बाद यहाँ भव्य कार्यक्रम का शुरुआत होइ जाए। तो हम यही का लाइव के माध्यम से देखावे चाहत रहे हैं कि देखें कि अवधी समाचार में हमरे एक भव्यता, एक अवध के बोली में कार्यक्रम, एक भव्य भंडारा धमसा माता चौरा पे। तो भैया, हम फिर आपन अवधी समाचार लेके तो हम शाम के अउबे करी थे, पूरे यूपी से लेके सुल्तानपुर जनपद में का का होत बा, ओका सब बताई थे। लेकिन यह टाइम पर सिर्फ आए रहे हैं, चूंकि गांव के धमसा माता चौरा पे एक भव्य भंडारा रहा है और है, आज शुरुआत होए वाला बा, यही के लइके आए ही। वैसे हमें जानकारी देक रहा है कि एकरे बारे में जानकारी दे दी। एक बार फिर हम अपन समाचार के माध्यम से शाम के 7 बज के 50 मिनट पे अवधी समाचार में, जौन सुल्तानपुर जनपद से उत्तर प्रदेश का समाचार रहे, ओका लेके आउब, आप सबको सुनाउब। और शाम के 8 बज के 42 मिनट पर जौन हमारा डिबेट शो चलत बा, पूछता है सुल्तानपुर, ओमे कई मेहमान शामिल होत हैं। आप सब अगर शामिल होए डिबेट शो में, आपन आपन जवाब दे सवाल के और हमरे कार्यक्रम को बढ़ावा दे। तो हम फिर एक बार कहब, भैया राम राम, जय श्री राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।